टिंग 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 टिंग। अरे हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए। हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए। छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। अरे हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए। छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। ये गलियां पथ पनघट ये मंदिर, बरसों पुराना, बरसों पुराना। ये गलियां पथ पनघट ये मंदिर, बरसों पुराना, बरसों पुराना। कल तक ये सब अपना था, अब लगता है बेगाना। अरे हम तो चले परदेस, डिंग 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 डिंग। अरे हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए। छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। अरे हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए। छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। जा रहे हो लौट के आना, देखो तुम हमको न भुलाना, हम तो तेरे आशिक पुराने हैं। हम दीवाने, हम दीवाने, हम दीवाने हैं तेरे, हम दीवाने, हम दीवाने, हम दीवाने हैं तेरे। रे जा रहे हो लौट के आना, देखो तुम हमको न भुलाना, हम तो तेरे आशिक पुराने हैं। हम दीवाने, हम दीवाने, हम दीवाने हैं तेरे, हम दीवाने, हम दीवाने, हम दीवाने हैं तेरे। अरे जा तू ये दहिजरू पूत, तू हमार दीवाना हो, हैं? हमहीं मिलल रहेन तोह दीवानगी देखावे खातिर, तू हमार दीवाना हो? जा, धस्याव नाई तू। अरे बड़की अम्मा, हम तुहें देख के नाई गायन है, काहे तू चिटकती है? अरे हम केहू और के देख के गायन है। मने हमरे गनवा गावे के बाद तुरंते ते गावत है, ओकर बाद कहते हम तुहें देख के नाई गायन है, हैं? केका देख के गाए है बताओ तनिका, केका देख के गाए है? अरे भले हम तोहरे गनवा गावे के बाद तुरंते गायन है बड़की अम्मा, लेकिन हम तोहरे नाते नाई गायन है। तू आओ चाहे ना आओ, तू चाहे वहीं रह जा, बम्बई जाए के हमें का करे के बा? अरे हम केहू और के देख के गायन है। केका देख के गाए है बताओ तनिका, केका देख के गाए है तू? अरे बड़की अम्मा, हम अपने फूलगियाना के देख के गायन है। फूलगियाना जाती वाती ना, वनही कहन है कि हमें ना भुलाई तू। नहीं का पता लागे बम्बई जाए बाद हमें भुलाई जा तो हमार का होई बताओ। हमें कुछ कहबो मारब तोहर मुँह फूट जाई दहिजरू पूत, बता देत है, हमें कुछ कहो भर ना। हाँ, समझाई देत है तुम्हें हम। दहिजरू पूत हमें देख के गाना गावत है। जा तोरे छिनार के, हाँ, जा। मने इहे कुल रहि गए रे कलुआ, हाँ, इहे कुल रहि गए। जा तोरे दहिजरू का पूत। और हाँ कल्लू, अब फूलगियाना चली है बम्बई, ठीक बा? अब फूलगियाना भुलाए जाए तू। हाँ, फूलगियाना, फूलगियाना ना रही है तोहार, बम्बई वाली है ये तोहार फूलगियाना, जात है, रहा तू। हे हमार फूलगियाना, तू ऐसा ना बोला दादा, तू ऐसा बोल के जाबू, कसम से बतावत है, जीते जी हमार करेजवा निकल जाए यार, ऐसा ना बोला तू। मने तू कब्बो सोची कि कल्लू कैसे रही अगर ई मेरा बोल देबू? हाँ, अरे भले कुछ दिन बाद आयु, लेकिन कल्लू तोहार इंतजार करिहैं हमार फूलगियाना, तोहार कल्लू तोहार इंतजार करिहैं। ए फूलगियनवा, एकरे दहिजरा के पूत के चक्कर में ना पड़, और जा, जा देख तोर पापा कहाँ हैं, जा लिया लेके आओ, चल, जा, जा। ठीक बा अम्मा, ठीक बा, जात है। देखियो बड़की अम्मा, तोहार बिटिया कल्लू के दिल पे जख्म दे के चली गई। अब बताओ, ऐसन बात बोल दी, अब हम का करी बताओ? अब जहर खाई मर जा दहिजरा के पूत, का ऐसन बोलत है रे? आय, इहे कुल रह गए रे? आय कलुआ, ये कुल करबे? अब दहिजरा के पूत तोहारी माँ मिर्गी आए भे लागत हुआ। मने बताओ, धसे बनाई तू, ऐसा कुल बोले चाहिए? मने तोर बहिन लागी, ऐसन बोलत है रे? आ तुहू है अम्मा, ऐसन बोलत है, मने बताओ ही, हलो हम हो जात है। अच्छा, अच्छा, ना जा, ना जा, बैठ, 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 ना जा, बैठ। हाँ, तो ज्यादा ज्ञान ना बांटो हमें, ठीक बाटे? ज्यादा ज्ञान ना बताओ, ना हम उठ के ऐसे भाग जाम, ठीक बा? वो तो फूलगियाना के नाते बैठल है, नहीं तो तोहरे नाते नहीं है बैठल है, ठीक बा? अरे ये ललका जिज्जी, ललका जिज्जी, कहाँ है तू दादा? अरे कहाँ है, बहरवा निकलबू? ये ललका जिज्जी। अरे का हुए रे दखिनहिया, का हुए, का हुए? तो कब से गोहार लगा है, हैं? का हुए बताओ? गोहारी नाई लगाए बाटी, तुहू सुनबू तो तुहू ऐसे गोहार लगावे लगबू, ठीक बा? का होई बताओ, कौन विपत पड़ी है तोरे ऊपर? विपत कौनो नाई परा बाटे, तनिका जे हमरे लोग के मुँह का बोलार रहा, तनिका जैसे बैठ के जाए बतुआत रहे, हमरे लोग जात हैं बम्बई, ठीक बा? के बम्बई जात बा? बड़की जिज्जी और के? अरे बक, का कहते देखे या सही में? और का, तुम्हें नहीं पता चला? नहीं, हमें तो नहीं पता चला। अरे जा बहिनी, तुम्हें तो जैसा लागेला गाँव गढ़ी से कोनो मतलबे नहीं बाटे। टोला मोहल्ला में का होत जात बाटे, तुम्हें तो ओकर कोनो थाहे नहीं बाटे। आय, मने बताओ, बड़की जिज्जी जाती है बम्बई, इन्हें पता नहीं बाटे। अरे तो जब हमें केउ नाई बताई, हमें नाई पता चला, तो हमें कैसे पता चली बताओ? कहाँ से पता चली तुम्हें? जब कब केहू खोज खबर रखबू तब तो पता चली। दिन रात कान के वही घर में घुसरी रहत ही, हमें तो कुछ समझ में नहीं आवत। अरे हे चाची, हे चाची, हे, अरे तोरे लोग हमरे पापा के देखे हो कौनी ओर गई? हाँ या, हमरे लोग तो सब प्यारे तोहरे पापा के रहे होते हैं। क्या दिया कोई बार कहूँ गए जब तो का चिल्लात बाटी, बता ना देती कि हो बरियन हो यहाँ जाए खेल लियो। ना देखी तो बताए तू ना देखेन, कान के चिल्लात है देखो। यहाँ हमरे लोग के वैसे टेंशन होत बाटे, जिज्जी जाती है बम्बई हमरे लोग के छोड़ के, तो इन्हन के पापक परा बाटे, इनके पापक देखी से क्या। अरे चलो जाए दियो जिज्जी, लड़का रहा। चलो, चलो बड़की जिज्जी से मिल आए, देखी कहाँ जात है बम्बई। हाँ, हाँ, चल, चल, चल मिल आए, देखी, चल। अब हे बड़की अम्मा है, तब तू बम्बई अब्बे जाए लगबू तो हमें देबू रुपया ना, ना देबू ना रुपया? हाँ दहिजरू पूत, तुहे तो रुपये परा बा। यका चारों ओर से रुपया चाही। घरे रहा बड़की अम्मा तो रुपया दिए, कहूँ आवे जाए तो रुपया दिए, बम्बई जाती है तो रुपया दिए। यहाँ दहिजरू पूत कह दो रुपये चाही। अरे का बड़की जिज्जी, सुनेन है तू बम्बई जाती बाटी, काहे बम्बई जाती है कैसन? आय, अब कब्बो बतइबो ना केहू बम्बई जाए वाली है। अरे जाए दे रे ललकी, हमार कहाँ जाए मन रहा, लेकिन ऐसे रतिये रात प्लान बन गए। फूलगेना के पापा कहिन कि चलो तुहू घूम आओ बम्बई, जात हई हम, तभी नाते चली जात हई बम्बई घूमे। अब नाई कहाँ जाइत? हाँ, तोहरे लोग के छोड़ी के वैसे नाई जाए वाए मन कहत। अपन गाँव गढ़ी टोला मोहल्ला नीक बाटे कि बम्बई बम्बई नीक बा, लेकिन अब नाई मानत हईन, जिदियान हईन, कहत हईन नाई चलो संगरिये, तब जाए पड़त बा का। सही कही जिज्जी, तू चली जाबू, एकदम बतावत बाटी गउँवा सून लागे लागी। हाँ, मने बताओ, ऐसे तो हमरे लोग के छोड़ के चली जाती है, हमरे लोग कैसे रहब, हाँ, तोहरे बिना? अरे का कैसन रहबू, हाँ, का कैसन रहबू? अरे जल्दिए चली आए, बस ये ज्यादा दिन खातिर ना आ जात है। हाँ, अप्रैल मई तक चली आए हम, ठीक बा? अप्रैल मई तक जब वो लगन चढ़ी, तब तक हमरे लोग चली आए। हाँ, टेंशन ना लियो। अरे 2-4 महीना बीत आइल हो, का करे बा? अब का करब जिज्जी, अब चली जाती बाटी तब कौनो विधि रही परी भाई, बितवही परी। अब का करे बाटे? वो तो ये देखने ये आके हमें बताइस कि जिज्जी जाती बाटी बम्बई, अब चली आए मिले ना तो हमें पता नहीं चलत तू जाती है, बताइबो नहीं कि एको दाई कि हाँ हम बम्बई जाए वाली बाटी, या लड़की हम बम्बई जात है। हाँ, मने बताओ ही, रोज सुबेरे संझा भेंट मुलाकात होत बाटे, लेकिन कहियो भी नहीं कही। हाँ, मने बताओ, ऐसा मैं तो बिना बताए चली जात रही। अब बताओ, मिलहु के बरा ना हो, भेटाबो नहीं कर पाए हम तुमसे। हाँ, तहूँ है रे लड़की, अब कहत बाटी तोसे एकदम कि हमार जाए कोनो प्लान नहीं रहा। वो तो रतिया सूता रही, नहीं से फूलगेना पापा वैसे बतिये बात में चर्चा कर दीहिन, वैसे बात उभार दीन, बस हमरो मन कह दी जाए के, तो कहन भाई चलो, अब चली चली भाई जात बाटे, चली वही बहाना बम्बई घूम आई। अब जानते हैं उमर जब निकल जाए तब कहाँ घूम टहर मिली। अब हिन तनिका बाटे उमर, कमात है एक जने, तब तो जाए घूम आई। नहीं लड़के पड़के कमाए लगी हैं तो बुढ़ौती हमरे लोग घूम पाए? नहीं घूम पाए। तो अबहिन अपने बदौलत घूम ली, लड़कन के बदौलत का निकाह होई कि नहीं? जिंदगी रही तो घूम जाए, नहीं जिंदगी रही तो कमन यहाँ। कि गलत कही तो है? अरे नहीं नहीं, सही कही, सही कही जीजी, सही कही। तो कै बजे के बाटे ट्रेन में? वो सजवक 7 बजे बाटे। हाँ, वो सजवक 7 बजे जाए बाटे, 7 बजे वाली ट्रेन में हो मनो। तो 7 बजे हू तो वाला बा, कब जाबू? हाँ, वो फूलगेनवा पापा कान के यहाँ चला गए रही। हाँ, तो वो भेजे ना फूलगेनवा, देखी कहाँ है। अब ये का कपड़ा लत्ता धरत रहन कुल बैगे में, ये धे वही के फिट भा है। हाँ, वो गए बाटी हेरे, देखो लेके आवे हेर के। चलो तो चलो, हमरहू लोग पठई आई भाई, वहाँ तक ट्रेनवा तक बैठाए आई। हाँ, जल्दिए किहू, जल्दी आए जीजी। हाँ, तनका फोन वोन करा करियो। ठीक बा ललकी, ठीक बाटे, फोन वोन करा करब। हाँ, जल्दिए करब, जल्दिए आइब, काहे ऐसन कहत है? ये अम्मा, ये अम्मा, पापा आई गए, पापा आई गए। का हो फूलगेना क अम्मा, का बलाई है? अरे मने तुहे चले के नाई बाटे का? इही तू 12 बजाई देबो? आय? कहूँ ट्रेन में रोना छूट जाए बस। अरे धय भय कुल कपड़वा लत्तवा, आय? होई गए, खत्म होई गए धई के। मने अब का? कब्बे नाई धई के हम कुल देखत हो, बैग वैग एकदम रेडी कर दिहन। अब का इन्हें कपड़ा धरे के परा बा? रुक जाओ, देख ली दादा, नहीं तो कच्छा उच्छा छोड़ दिए हो, तो वहाँ जाए तुरंत पहले मैं कच्छा ये खरीदे के पड़ा। हाँ, हाँ, फिट बा, फिट बा। चलो, चलो तब निकरा जाए अब, चलो। हाँ, हाँ, चलो। ये ललकियो उलकियो आए हैं, दक्षिणहियो आए बाटे। कुल कहत हन कि चलो पठाए आई। हाँ, तो चलो, वहीं ना वही स्टेशन पर गोरल जाई गाड़ी वाड़ी। हाँ, हाँ, चलो, चलो। अरे हमहू चलब, हमहू, हमहू चलब। हाँ, हाँ, मर ना दहिजरक पूत, मर ना, तहू चले, चल। हाँ, हई ढुरकावे वाला बैगवा तू लइ लियो, हई लाओ बड़का बैगवा हम लइ लेत हई। हाँ। अरे नाही काका नाही, लाओ एक बैगवा हम मुड़वा धइली, लाओ, लाओ एक ठो हम धइली मुड़वा। हाँ, हाँ, सही कहत बा कलुआ, सही कहत बा, एक बैगवा ओकरे मुड़वा धइ दियो और एक ठो हमरे लोग घेराव लेके चलो, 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 चलल जाए, चलो। हाँ, हाँ, चलो निकरो, चलो। अरे मोरा बाप, अरे मोरा माई, कुल बैगवा हमही के लदाई दिही, हम गढ़ुआत है, अरे बाप। अब कुल देखो कान कहाँ अपना है दादा। लागत बा बड़की अम्मा जात जात हमें मार डरिहै दादा, इतना कुल कपड़ा लइके जात बाटई। मने बताओ, इतना गढ़ू बा, कुल हमरे ऊपर लदाई दिही दादा। हम नाको कहन हमरे मुड़िया पे ठो धई दो बैगवा, कुल हमही पकड़ाई दिही। मने तू मरा जात हो दहिजरक पूत, हैं? मरा जात हो ये तने में, धई दो निचवा, मुड़वा पर का, गढ़ुआत है यहाँ। मर गए रे दादा। अरे बाप हो, अब सांस में सांस मिला। चल ललकी, तब चलत हई हम, हाँ? ठीक बाटे, तब चलत हई अब। हाँ, अपन ख्याल रखियो तोहरे लोग। अब फोन वोन करा करी हमरे लगे, ठीक बा? कि नाई बड़की जिज्जी चली गई तो भुलाई जाई हम। हाँ, चलो तब। ठीक बा, ठीक बा जिज्जी, ठीक बा, चलो। चलो तब, अब तुहू होश करा करू, फोन वोन करा करू। ई नाई कि वहाँ जाए के बाद शहर वाली होइ जाओ तो गाँव वाली इनका भुलाई जाओ, ठीक बा? ठीक बा कल्लू, बाय बाय। बाय बाय फूलगेना डार्लिंग। ठीक बा दक्षिणैया, ठीक बा, हाँ? ठीक बा, चलत हई। अरे मने चलबू कि यहीं मिलते रहबू, हमर ट्रेनवा छूट जाए, बस जाते रह जाबू बम्बई। यहीं मिलत ही आधा घंटा कान का, चलो। अरे तो बैगवा अगवा धरबो कि पहिले मने उहै? ठीक बा, ठीक बा, धरत हई। लियो, लियो, अब बैगवा उठाई लियन। अब चलबू कि मने अबहिनो कुछ घटावा, अबहिनो कुछ उठाई? नहीं, नहीं, चलो, चलो। चल रे फूलगेनवा, चल। अपना कान के ललकी दखिनहिया, ललकी दखिनहिया करे बाटी, हम्मा फूलगेनवा चल। हम तो तैयारे है, चलती नहीं। अपना कान के वही पिछवा बझानी है, दीदी बहिनी करती हैं। माई नहीं के, अब ये हमार दीदी बहिनी देखी है, देखो। अच्छा चलो, गढ़ुआत बाटी, अब उठा के ही बैग वैग पटक देब, रिस लागी तो बताई देत हई, नहीं चलो अब, इज्जत ही आटे ही, तुम चल चलो अब। अरे ठीक बा दादा, ठीक बा, चलत हई, चलो, चलत हई। चल ललकी, ठीक बा, दखिनहिया, चलत हई, बाय बाय। बाय बाय जिज्जी, बाय बाय। नमस्ते जिज्जी। अरे खुश रहो दखिनहिया, खुश रहो। अरे बड़की अम्मा, हमें रुपयवा नहीं देबे? अरे देब काहे नहीं कल्लू बेटवा, देब काहे नहीं? आओ, आओ हमरे लगा आओ। लाओ, लाओ, 10 रुपया दे दे, लाओ। हलो, हलो, मजे से चोरवा धइलो, केहू के दिहो ना, ठीक बा? जा खाई लियो टाफी वाफी, ठीक बा? लियो, लियो, धइलो, लियो। ठीक बा बड़की अम्मा, ठीक बा, ठीक बा, जाओ, जाओ। नमस्ते बड़की अम्मा। खुश रहो, खुश रहो और कल्लू बेटवा खुश रहो। अब्बा हम तुम्हें खुश कइ देब, ठीक बाटे ना? अब इज्जत इहे तने में बा, चल चलो, बताई देत हई हम। चलो दादा, चलो, तू तो जल्दियान है एकदम, चलो। हाँ, घरे रहन तो ट्रेन में छूटत रहा, अब यहाँ देखो ट्रेन आए खड़ा बाटे तो सबसे मिले में बझानी, दीदी बहिनी करती हैं, ई नाई कि जल्दी चली। ऐसन बा, हम जात बाटी, जब तू मिलजुली होई सबसे तब आयु, ठीक बाटे, हम जात हई। आ जाओ दादा, यतना झार, यतना झार, देखो कस टिनटिनात है। अरे जाओ जिज्जी जाओ, जाओ नहीं तुम्हें लियाइन जइहें दादा, तोहर कुल बैगवा लेके हम अकेले भाग जइहें, जाओ। सही कहे रे ललकी, सही कहे। चलत बाटी, हाँ, ठीक बा, चलत हई। तो लोग आपन ध्यान दियो, हाँ, फोन करा करी अपने जिज्जी के लगे। ठीक बा जिज्जी, ठीक बा। चल रे फूलगेनवा, चल। बाय बाय फूलगेना। बोलिस छिनरा, बोलिस, बोलिस, फिर बोलिस। ई तो फूलगेनवा बिना एकदम दुबरान रहाला। नहीं भागे हमसे दहिजरपुत, नहीं भागो, भाग, भाग यहाँ से भाग। ठीक बा, ठीक बा, जात हई, गुस्सा ना। दखिनहिया, चल अब हमरहू लोग चलल जाए। हाँ, बड़की जिज्जी तो अब गई, अब देखो कहिया आवली। गई बम्बई खेल करे अब। ठीक बा जिज्जी, ठीक बा, चलो, चलो बहन, खानो वानो बनावे बा, चलो।